जब जब याद आवे ओकर मीठी बोलिया, चली जाला मार के करेजवा मा छुरिया। जिंदगी मा जहर अपने बोआ जिन निरहू, दूसर मेहरारू आई रोआ जिन निरहू। बतावा, इनका ससुर के भेजे रहे चेकिंग में, ये आए ससुर सोवत हैं हियाँ, और कहा देख को दुई गाड़ी के चालान न काटे हुइहैं। कसो? ए? ए? अरे साहब, आ गया का? साहब, यहाँ कब से आज खड़ा है, 20 आकर चिल्लात हैं, तू यहाँ आके बतावा था। साहब, आई करता, यहाँ तोका भेजे रहे चेकिंग खातिर, यहाँ आए सोवत है बढ़िया। एक तो तहार 6 महीना में दर्शन होता, वही में दादा हवलदार काहे तोड़ रहे हैं यार? अरे तो यार हवलदार भैया, तुका का बताई, हमार दिल के हाल तू अगर सुन लेबे ना, बहुत रोबे जैसे हम रोवत ही। बतावा यार। हम आवा तुका बैठा, तुका पूरी आपन दर्द दिल की कहानी तुका बताई, का बुझी जाए हमरे अंदर। बतावा, हमरे अंदर कौनो कमी है? कमात ही बम्फर आए, सरकार जौन तनख्वाह देती है, देते है। एक नंबर। नंबर 2 जानता हम धुआं धाड़ करी थी। 2 नंबर। एफआईआर और जौन आ इधर उधर सब कई के पेल के बहाए देत ही। 3 नंबर। कम से कम नंबर ई आटे कि 1 लाख पार महीना कमात ही आए। तो काहे नहीं जा सकत? कमात ही कि नहीं? एकदम। तब वो हमार मेहरारू भाग गए हमका छोड़ के। क्यों? अभी तकलीफ बताओ, हम कैसे बताई? और कौन बताऊ, बोझ इनकर आई तो कहा हवलदार मुन्नी लाल से बता दे तू। सही कहा था। अब चली चेकिंग उकिंग कइयो दिन बाद आई, पहले सारन का लूटी खाई। चला। नहीं दिक्कत है जानता है। हाँ, अब। चला फिर। देख के चले, आगे पुलिस खड़ी है। अरे हम तो है, टेंशन जिन ल्या। ए, रोक, रोक, रोक। कहाँ चली जाती है लुबुर लुबुर करे, हाँ? ए, दरोगा जी, का बा? एक मुर्गा पकड़े रही हूँ, बतियाता है जो ना का आदमी कहाँ। अरे तू यार, इनके गदलों के का करबे तू? मुर्गा पकड़े यार, बड़ा मुर्गा का दइहे है कुछ इनके लगे? अरे यार, अम्मा हरे देहे होइहे पैसा वैसा। सब रहा, गदेला के हम लूटब खाब। ए, जा यार, तू सब यहाँ से। हट। जा निकल। दरोगा ना यार, झाट है। जब प्रतापगढ़ के झाट झाट लौंडे जो ना कहा था दरोगा ना झाट है यार। अबे तो बड़काइन से मिलबे नहीं भे आप। अरे तू अबे ना डेरा, टेंशन ना ले। अबे जानता नए नए आई, उतना हमका केहू जानत नहीं आए। इनके अम्मा के जहाँ पटाए ले ना, सब समझ जइहें। आवा। अबे आफिया माफिया दारू ओरू वाले से मिलबे ना भे दरोगा जी तू। सबसे मिल ले, परेशान ना हो। अबे जौन चेकिंग करे आई, ओकर गाड़ी केवल चेक करा बस। बस देखा रुक जा यार, आवत खराब होत ही। वाह, एक ही देखात है, एक आ गया था चाप दी थी। हाँ, आवे दे। अब देखा, हम बोलब ना भैया, हम ही गाँव घर के मनई जो ना, दे देंगे हमका। नहीं, नहीं, बोले तू, हम ही ना कहे। का हम बोलब? बोले। हम पकड़ा, तू बोले अपन। चला, ठीक है, पकड़ा। का बात होगा? दरोगा साहब, मिला इनसे। कसो? कहाँ आ जाता है? कहूँ नहीं हो। लाओ कागज उगज निकाला। कौन कागज? ए साहब, ये तो हेलमेटो ना लगाए यहाँ। हेलमेट नहीं लगाए यार, कागज नहीं, जूता देखा पहिरे यहाँ। ये जूतो ना पहने यहाँ, ये मेरा चप्पल पहन के आए हैं। नहीं पहिरे यहाँ ना? ना। तू जूतो पहिरे है? हमारे तो यार जूता जो ना भारत भी नहीं। सुना है? भारत भी है। सुना, उनके जाए दे बात। ठीक है, ऊपर कहाँ ड्यूटी? पहले ही बताओ। ना तो तू जो ना जूता पहिरे है, ना हेलमेट लगा। दरोगा जी निपटा यार, यही बरे कहित कि हम जो ना प्रतापगढ़ से एको मतलब ना जानता है, गाँव घर के मनई जो ना यार, समझते नहीं। चला तू बतिया यार। जानता है? लो, लाओ निकाला। कागज दे, कागज दे, कागज बिना काम न होई। अरे निकाला। साहब, माफ कर दे, कागज उगज नहीं, कुछ पैसा वैसा लेके लफा दफा कर दिया। दरोगा घूस देबे ते? हाँ? दरोगा घूस देबे? अरे दरोगा इतना हड़का जी। अबे तोका बताए कि हम दरोगा बहुत दूसरे टाइप के, बहुत अजीब किस्म के यही हम। हाँ, सही कहा। बताओ इनका हवलदार। ए, दऊ देंगे तोका अगर मांग लेबे तो। हाँ। अरे दरोगा साहब, इतना चिल्ला जिन। चिल्ला वाली बात है या करता है। तू यार वैसे गाड़ी लेके घूमबे तो का होई? तोका हेलमेट वेलमेट लगावे चाहे जूता जूता पहने इनके यार, ए, सुना हवलदार, ले ई मोबाइल ले, ऑनलाइन इनके जौना धारा पेला 376। 376 का होता है? 376 नहीं जानता का बा? तू लड़की के रेप करे यहाँ। गाड़ी के रेप करता है। देखा ता चक्का चक्का सब जा गया है इनके। कहो गाड़ी के रेप होता है? और का? लगावा इनके 376। ना चल पाए, 77 इनके लगावा। 77? हाँ। 77 लगावा, 377 लगावा। हाँ, ये गाड़ी गांड मार दे भैया, हम कहाँ रिपोर्ट करी गाड़ी, तनी देखा। देखा नहीं यार, गांड मार दिया, टायर देखा यार, घिस गया है। एक ऐसी देखा, टायर घिस गया है, तू गाड़ी गांड मारे यार। ए दरोगा, अबे 10 दिन के गाड़ी पे कहाँ रेप पूछेगा, कहाँ टायर हो गया, तनी दिखाई दे हमका तनी तो। देखा है यार, सब घिस घिस गया है, देखा, देखा यार, ए, पूरा घिस गया है। ए दरोगा। हाँ। तोहरी करम कान के ना दरोगा आएन और गएन। हम जानता गुड्डू माफिया नाम बाटे, दारू के धंधा करी तबे जेल से छूट के उते ही हम। तो? तब का? तो का करी? तार मेरा गो राण कइ दे, जो जान ले यार। हाँ साले। हट। देखा बहन, तेरे दिमाग नहीं है का तोरे यार? अरे तो बंदूक लीन हाथ का भा, हम तो दरोगा ही, डरावा ना करा। दरोगा, होशियारी नहीं। अरे बता रहा हो जाए। जान ले। एक साले के हवलदार बनी बैठी है। उठ। बंदूक दोनों ले ले। चला ठीक है, जा। जाना। जा, तो ये का, हुआँ सोए का ना जा भाई? तो का कहा, का कहा है? का भाई? मेहरारू रांड हुई गई? हाँ। मेहरारू हमका खुद रांड के चली गया है, समझा? तुमका मोह माया नहीं है तनको। तू को रांड का दे दियो, जा, आज तो का मैं साइकिल से खदेड़ के आ, तू आ यूपी, आज प्रतापगढ़ में तुम्हारा है यूपी में। एक जान ले, तेरे साइकिल है, साले डरपोक, साइकिल ला तुरंत, साइकिल लेके आ, साइकिल। और एक खदेड़ साले का। तो, करो का पैसे जल्दी। चल, चल, चल।